ज्यादा दुधवा के शौक लाग होय ना, हाँ। का तो कुकुर बच्चा के हो जाता। हम डेरी दवाई। ये संझक लइ गए, अबहीं सबेरे लइ गए, 500 से ऊपर दूध बेची। हाँ। हाँ, अब तू हुआँ कमाबे तो हाय बचे। काम करा चाची, मशीन तू आपन मंगाए के जहाँ मन कहे गाड़ ले, का छोड़ दे, और बरसीम हम चलता ही जोता दे, आपन बोआवा फिर। बस माई। का भैया? चाय वो बनी कि ना अभी? अब तो लखत है, हम ना पाए। अगियो बुताई के एकदम जड़ात है, में बैठी हो तू। बहुत धाई के कुछ। अब ऐसे बैठी गए दिन अभी तब तक। अरे, कहाँ गऊ? का बा? अरे बच्चा ना बनी। ला आवत ही, रहबे ना भे दूर, हम कहे तनी पाक जाए और। जा, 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 माइक तो दे हो तू। अब काहे हो ये सथवे देई? अरे, जनतू ना, इनका सबे कुहे हाल यह है। और दोहराई के आवे के परत। ए। ले। आ कहाँ चला जात है सवेरे ही? कर दुधवा ना डाए का आज? दुधवा जब रहे तब डाला, यही से एक गिलास दूध रखा रहन है। एक गिलास? और का? अब और दुधवा का होइ गया? डेयरी पे चला गा। डेयरी पर? हाँ। और कब से डेयरी पे जाला? काल सांझे में जाता तो का पता नहीं ने बे। आ हमका का बा, काल उहे दुधवा, बल्कि खाए के ना मिला है संझवा कहीं। हाँ, काल संझवा कहीं लगा के लगे इंदा आई। ई कहीं चले भाई, जो साथे में सब चीज बा, तेकर माने उनके नैहर के और दूध बेच ले, तो कोयरवा के खियाई? जियाई ले भैंस एक की, अगर चाय पियत होगा तो। अरे भैया, हम कहत है सब कुछ कीन जाता है, तो तू कैसे डेयरी पे जोन, अच्छा ठीक है, हम मानता है डेयरी पे देत है, कम से कम लीटर 2 लीटर दूध धई दे घरे में, मनई यहाँ खाए पिए के लागे कि न लागे? केहू वहीं आइन जाए तो इहे चाहिए। हैं? देबै। और रहा दूध? दूध अब नानी को डाक बनाई दे, ये कहाँ रहे दूध? एक्को नानी अब। एमा दूध अब जनाता है। हाँ ना, ले जा, रहा दे ऐसी भल तो बिना चाय का काली बनाई दे हो तू। काली बनाई दे, हम बिना दूधन के पिए। तो हम का करी, जो रहन वो डाल के बनाए, हमका का बोलता? जेकर नैहरे के तो हम दूध है ना पियत चाहे में। ई पता नहीं कौन ई सब बीमारी कब से पैदा होत गया है। का जानी कब से, पहले पूछ ले। अब उनसे का पूछी, आवे दे उनका मनोज के तो बताई था। हाँ, तो पूछा तो एक बात क्या है, हमार भूसा कूना भैंसी के जाबो न करे। आए तो वो लावे खियावे, डेयरी देंगे तो अपन दूध बेचे और अपन खियावे और अपन भूसा कोयर लावे। भूसा कोयर ले। हाँ? हम सब चाहिए तो पियत रहे हैं, वो चाहिए उगत के न मिले। हाँ, लिया है। ए तरह घर तो न चले माई। का चले? आ यहाँ छोटकउओ, समझू कि नाय? हाँ। कस हो? अरे भैया। कहाँ चला गए है? चला गए है कि गौना में घूमा चाह रहे हैं, हमके सबको मिल ली जौना। अबे, ठीक है। अबे कितना दिन रहबे? बस 2-3 दिन और रहब, बस ज्यादा दिन ना। हाँ। हाँ। तो हम ही कहत है। हाँ भैया, बताओ। कि का जौन अटे, तू जाना था कि दूध डेयरी पे जाता है? दूध डेयरी मतलब ना समझे हम बात। दूधवा जौन भैंसिया लागत यह है, हाँ। तो का हम जान तोहरे दुलहिन लइ गई डेयरी पे दूधवा दे आई काल संझवा कहीं, आवाज अब ही छोटकई गिलासे चाही कि एक गिलास चाय ना पिया का? ना ही चाय कहाँ हम पीते हैं। हाँ, तू तो चाय पीबे ना करता। तो एक गिलास वही जौन चाही वाली गिलास है, वही दूध धरे रही चाही बरे। और कौनो किरियक चाय लेके आ रही, तोरे भौजी देखे एकदम जौन ते बेकार चाय। का मतलब है यार? तो मतलब जब यह करे के है, तो सब कुछ अपन अलग कर दिया। अरे, हमें अलग कौन जरूरत है करे भैया, हम ना समझ पावत है। हम कहा थे का दिक्कत क्या है, के का पैसो कमियो पड़ गया है जौन अब वह चीज सोचे के चाही ना। हमरे कमाही में व्यर्थ है। कि घरे में सब कुछ, अरे हम कहत ही नात रिश्तेदार आइए, दू ठो गोरू दुआरे बान्हा, हमारे ही देखे त कहे दूध दही घी उनके घरे में होए। बताओ, पूरा गाँव माठा अपने खेत खात रहा नहीं। हाँ। अब दुकानी पे जाए लाग दूध। अरे हम कहत है ठीक है, तोहार इच्छा रही तो ओका देउ के रहा, कम से कम लीटर 2 लीटर घरे में धई दे तू, बहुत जौन 1 लीटर 2 लीटर बेच दे तू। अरे हम कहत है जिने बेचे कौनो जरूरी है। और फिर हर चीज के भगवान की कृपा सब कुछ भरा जा रहा है। बिना कमात ही हम कहत ही, हैं? और घरे रहा आगे दूध धरा जाए, घी होता है, सब कुछ। रुकर बताई इनका। सुना बेटवा। देखा, बहुत जिन बोला चाला, जोन बहुत जिन हाँ, भैया शोर मचावा, जोन कहत है। आपस में समझ ले, शोर मचाए कौनो फायदा नहीं न। ई हम कहत ही, हाँ। का दूधवा लइ जाती तो उनका केहू रोक देते, खाऊ पिए के धई देती। तो जानित कि हाँ, चला बढ़त बा। नाही, ई बतावा, इतना बड़े के रहा हा, तब से देखत हा गोरू भैंस जियाए है कि ना जियाए है? अरे, वो तो हम देख कमाई? आवत है। अब उनके नैहरे वाले कहे होइहैं के जान। नैहरे वाले ना। अब भगवान जाने के का कही, जो का ना जाने भैया हो, लेकिन झगड़ा लड़ाई जिन के हाँ, ऐसा समझा देते, का मतलब? ऐसा पूछ ले बस, घर में जो उनका रहा, तब आदमी खाए आए, माठा हो, घी हो, दही हो आए, सब खाए। का कहा, का न कहा यार, तनी तनी बात में जौन आटे। अच्छा जुगाड़ बताऊ अम्मा। हाँ, एक महीना बच्चा के होइगे, बतावा, केतना पैसा के नुकसान भवा आखिर। पहिले इहे बता देउ तू तो। हाँ, काल संझे से लइ जात ही ना। हाँ, हाँ, काल संझवे से लइ जात ही 60 रुपया, सबेरवा 62 में चला गवा। जान ले अम्मा, ढाई ओई सौ के ऊपर ही जात है, दूध बिकात है एक टाइम के। दूधवा देती हुआ है, 5 लीटर देती है भैंसिया दूधवा। अब तो और ओकर दाना उना तनिक देबे तो कुछ औरे बढ़ाई। काल संझवे से जब से दे लागे ना, कुल घरों के मुँह न फूल गया है। देखत हा महीना भे का खाएन, अब पिछलो बियाना खाएन पूरा, ना बेचे कभो, बतउबे ना भऊ। अब बेच लेवा करब, खैलर नवई बोली। हाँ, बहुत दूध माठा खाएन, अब बेचे होई तो मजे के पैसा होत है। बोला हम बतउबे ना भऊ। रखत हई अम्मा। कहाँ फोन लगाए हा? अम्मा फोन के। कहत ही का बा, हम घर में सुनत ही, हैं? का सुनत हा? दुधवा कहाँ जाता है? डेयरी पे तो। काहे का? काहे का? हम कहत ही का कमी हुआ है, पहले ही बता दे, तोहका किधर कमी है? अरे कमी रहे तब है। और का? का भा तोहका, तोहका का भा? हमका तो कुछ नहीं भा। तब फिर डेयरी देत है, तोहका खाए के मिला रहा संझवा की ना? हमका मिलता है, लेकिन और घर वाले कहे ना मिलता है, भैया का, माई का, भौजी हर कहाँ नहीं है? ढेर के कहानी जी बतावा, तोहका मिलत है बस, अब फालतू परेशान जिन हो। फालतू नहीं, जौन कभो ना घरे में भा है, उ चीज जिन करवावा, तोका हम बता देते ही। हैं? याद है? अगले साल पूरा गांव माठा खात रहन है, घी बनत रहन घरे में। हैं? तो अब तू दूध लइ जाके सब बेच डावत गया है। तो हम गांव भरे का माठा न खियाए पाऊ। अच्छा, ओमे मेहनत होत बहुत, बहुत दाना देत ही। मेहनत हो कि ना हो, सीधी बात है, दूध डेयरी पे ना जाए आज के बाद से। अच्छा, ई बतावा। हाँ। एक गिलास दूधवा चाहिए तो निकाले रहे हैं। अरे, उतने में का होत, पहले ई बतावा। का कितने में होत है? एक बात बताई, भैंस हमरे नैहरे की आटे और हम दूध बेचब। अरे, हम कहत ही तोहार मत मारी है का? मत ना मारी है। का करबू इतना पैसवा? अबे संझक लइ गए, अबहीं सबेरे लइ गए, 500 से ऊपर दूध बेची। हाँ। हाँ, अब तू हुआँ कमाबे तोहार बचे, आ हियाँ हम आपन खर्चा पूरा करब। तोहरे ई बचे उचे के चक्कर में हम चार बात सुनत जात ही, ठीक है? के ना बोलता है, माई बोलती है, भैया बोलता है, अब कहवावा जिन ढेर के, फालतू जौन अटे परेशान ना होवा। ई सब दूध बेचे कुछ होए ना, ना कुछ बनाए न पबू, तोका हम बता देते ही। तू हम कहत ही ना सुन पउबा ना, तू भियान पर हम निकल ले, जा, हम बेचत ही, हमका बेचे द्या। मतलब, अब करबू अपने मने के? अपने मने का करे वाली बात है? पिछली बार बच्चा के रही सब खा लेत गए हैं, अब की महीना भर से खात हैं। अरे घरन के तोहन खाए ले रहेन हैं, बहरवासु ना खाए रहेन हैं। हाँ। और सुना एक चीज, पहले बात सुना, यही गौना में एक एक हर घर माठा अपने घर लइ जात रहन, कितना नाम होत रहन है, फलाने के हियाँ जौन भैया माठा है, कितना नाम होत रहन है, कितना जौन अटे, अच्छा अच्छा आदमी कहा कि भैया फलाने के हियाँ माठा एक नंबर के है। हम कहा दी, अब तू बेच लेती है, का भर लेबू, 1500 रुपया पावत गया, 2000 पाई जाती है तो, हैं? तू नाव कमा, हमका नाव ना कमाई के है। अगर ज्यादा नाव कमाई के हो ना, हाँ। तो खरीद लिया हम एक ही माठा दूध दहू खवावे गाँव भरे का, और खूब नाव करें और करवावे। जानता है कि नहीं? हम जानी ना पाए, काल संझा से बेचत ही, सब मुँह निकरा फूल गया है। हम जानत होइत ना, अपने अम्मा कह दीत, कोरावे लागे तो उस बेच लेत और धइ लीत अपने खाता में। जानता है कि नहीं? हम गलती करे लायक है कि चाहन करे है कुल घर। तू अपने जौन अटे स्वारथ देखत गया, अरे दूसरे को कम से कम करा, तू अपने लिए सब करत गया त का मतलब है, आय? का हम अपने लिए कह दी, हम कमात ही, इतना कमात ही, 25-30 हजार कमात ही, कह दी, हम देबे न करब, तो होइ गया फिर। हमका समझावा जिन, हम समझ न पाउब ढेर के, जानता है कि नहीं? मतलब बेचबू? बेचब तो हइये, और का करब, न बेचब? नहीं, हम भैंसिया कह देब, बेच डाउब हम भैंसिये, न बेचे जौन देब। करत जा तू सबे, हाँ, तोका जा तू। समझाउब, कौनो समझ से बाहर ना है। जा। ठीक है, तू कुछ न समझबू। तनी केहू कह दे त चल आइए, हमका ताव देत रही हैं। इनका हम सुनब थोड़ो, ये जाए कमाए, हम बेचब दूध। जाए चनचनाए। केहू एकर सुनते नाक रखवा ले। कहा कही? का बा? भैंसिया अब ना लागत है का, दूध ना देत का? लागत तो बा है। तो दूधो काहे ना मिले? रोज खाए के पहुड़े लागत, एक दुइ गिलास मिलत रहा, कल से कौनो उहे ना, ना तो जे घर में दूध होवे ना, तो कहाँ से मिले? अब डेयरी पे चला जाता है। डेयरी पे? हाँ, तोरे चाची बेच गया। देखो, ऊपर ये तो कम से कम समकियो आई ले जा। चाची को नहीं कह दा समकियौती ना, जब दूध डेयरी पे कब से जाए लागी दूध? कल संझवे जाता है, तब ना पाया संझवे कहीं। भैंस डेयरी पे ले जाए। अब हम का जानी, उनके भैंसिया वही जाने। उनके भैंसिया? उनके नैहरे से आ रही। ई सब कहाँ से पैदा होए लाग नैहर सासुर? दूध खा के बाप कह दे भैंस ले आके बांध ले एक की। तोहरो मतलब नहीं कहती यहाँ तो हूँ। उनकी कहती का भाई, ना हम इनके बिगड़ते हैं, तोरे बबुआ। के था? वो जौन चाय करिया रही ही। बिगाड़िहे हइये, भला बतावा, खवावत हाँ सब। तो हम का करी, ओमा हमार का हाथ है, हम कहत ही। उनके भैंसिया लगी बेची, रच के रखे रही इतने बड़ा गिलासे में। काहे बिना ओका रखे रही, उहो जिन रखे। तो जा पूछा अपन भला उन्हीं से। बतावा, 5-6 लीटर के टच में दूध देती है। देखत ही ओमा बटुई उटुई में कतौ कुछ हइये ना। हाँ, तो जैसे लगाई तुरंत एक गिलास घुसाई के ओकर बाद लग चली गई डल्लू में भर के सब। एको चूर ना रखी। खाए बैठा दूध है ना, यहाँ केथस खाई? सब्जिए से खाई ले। ऊ हमसे खवाए ना तीत तीत, हम दूध भात जब तक खाब ना तब तक अच्छा तो नहीं। चल तो तोरे बाप कह दे, भैंस जियावे लागे और का हाँ, करिए? लावे के परबे करे, जब घरे में है तो दूसर लावे के कौनो मतलबे नहीं है का? हम कहत ही ना देंगे तो हमें कौनो जोर है का? ले आए ले इनका ज्यादा ही। बहुत। जा भाई खाई ले, ओकरे बाद आए फिर जा। अब जल्दी कह दे। जा कम तरह खाई ले। बतावा। इन्हें दूधे खाबे न करिए। दिमाग खराब होइ गया है सारे कई। कहत ही चाची, सुना। हाँ। ओ, दूधवा उधवा का है, का होइ जाता? ज्यादा दूधवा के शौक लाग होय ना, हाँ। का तो कुकुर बच्चा के हो जा दूध। हम डेयरी पे आए। का है का? का करी? और कभो डेयरी पे ना अगर आए घरे के दूध। जब ना अगर रहा, तब ना अगर रहा। अब जाए। बढ़िया फैट लागत है, हम दे आए। का दिक्कत है? दे आऊ ठीक है, खाब केथा से? खाबे जिन करा, उहे बता तो कुकुर उकुर कतौ बच्चा के हो जा दुहि ल्या। ई सब कौनो तरीका ना हुआ, कुकुर उकुर मनई में रहा तनी के। हाँ तो बाप कह दे अपने खरीद ला। खरीद ले करत तो वही, बरसीम हम काट के लावत ही, बालत ही। अरे घर में यहाँ तो करबे ना बनवत। हाँ तो घरे में ही तो खाब, दुधवा तबे परेशान ही। रहे दे जौन भारी परत हो जिन करा। अबे तक का काली दूध एक चाय जौन सबके पियत रहा, ना चनचनाने। जब पियत रहे, जब भैंस घरे में हाथ, यह हाल, यह करत करत तो सब होइ जाता है, भैंसी के पीछे दूध जाता है, डेयरी वाले मजा लेता है। एक एक गिलास दूध धरत ही हम, तब तू सबे नहीं खात है। एक एक गिलास का आँखी में लगावल के है। अरे चाहिए भरे तो होत है, अबे तक तो काली चाय हम पीत है। केहू नहीं सन के हमका दूध चाही खाए बिना। दूध हम न रख पाउब। जा, जा, खा, अच्छा, खा ना आए। हाँ। इतना परेशान होत ही जब खाइन के न मिले, तो ओका पैसे के मोह होइ गया है। घर एक मनई परेशान है रात दिन। और एक चीज सुन ले, भैंसिया ऊ पड़िया है एक खी और गाय, ओका हम खवा लेब। अब चलत ही मशीन हम खोद के बहा दे और चरी जितना बरसीम बोई बा सब जोतवा दे। जा। मशीन हम फिर से गाड़ लेब। और आधा आपन जोताया, आधा मशीन गाड़ ले, वो मशीन हमार आज अब हिम देखबू, खरीदे ना रहे नो चाचा। हम हाथे से बांध ली। हाँ, जौन मन कहा तौन कैला, हियाँ बांधियो न जाए, बहुत होइ गवा। मुला बरसिनिया पूरा जिन जोताया। सब जोताए दे, कैसे जोताओगे? कामा वाले से जोताए, भर दे बोआ। अरे तो देखे जोताया कैसे, हमारे आधा ओमे बाटे नहीं बताओ, का? कुछ ना आया है, आधा भैंसियों में तो बा फिर। कहाँ बाटे? तो हमरे नैहरे के नैहरे के चाही जहाँ खो, खवावत तो वही। नहीं, तू रह दे, जिन मांस नहीं महकत यह, ओकर बेमतलब के पेरा ही बारधा है, सुबेरे संझा तक। हम कहत है, जौन भारी पड़े, जिन करा मुला तू हमार भैंस नहीं ले सकते, हमरे नैहरे के आटे, जानता है कि नहीं? नैहरे, नैहरे के आ बहुत। अबे तक का ना, अब का होइ गया है तोहका? हमरे चीज में दावा देता है, हमरे चीज में दावा दे के ना ले पाओगे, अच्छा? करत न होई तो ठीक है, ना कही था हम। जब करत ही रात दिन जात ही, बरधा के लई आवत ही लाद के बरसी में, इतना इतना बालत ही, संझा सुबेर होइ जात है वही में। दूधे न मिले हो खाई का? हम कहत है, तू गाँव भरे के भैंसी खियावा, दूध दूह के ओका तू पी लेबे। गाँव वाले ना, घरे के बात होती है। हाँ, घरे के बात होती है, तो अब घरे के ना रह गए, जानत है कि नहीं? हाँ, दुश्मन होइ गयो। नहीं, दुश्मन ना होइ गए। तब? तू सबे वैसे बातें करत बाटे। कौन बात कह दे गिलास गिलास दूध पी लेता है चाय में डाल के, बता देबा कि करिए यह चाय। पूरा जिंदगी देखत है, 9-9 महीना से बीत गवा जब से भैंस छूट। हाँ। एको दिन नहीं आए कि तू डेयरी से दूध ला के सफेद चाय पे हो गया। जब घरे में है त का जरूरत यह? घरे में है तो हमरे भैंसिया जब बच्चा की तोरे सब पे नौटंकी सूझी है, कहा तो बड़ा शौकीन हो, खरीद ले। खरीद लेब अब। हाँ, अभी जा बात खरीद ले, हाँ। जा। रुका, बतावत है। बताओ, देत हाँ। बहुत होइ गवा, बहुत होइ गवा। हवा का मशीन से उचार। का भाई? हवा का उचार के कहाँ गा फरुआ? का बा रे? फरुआ ही रहा। का भा? बहावा का मशीन उचार के बहा। हियाँ पहले। का बात यह है? बात यह है, जब घरे में भैंस यह है, हाँ। दूध माठा न खाए के मिले, त केथा बिना, देखे बिना, दूध डेयरी पे जाए दूध। दूध है बरे तू नंगाई के है यहाँ। काहे न करब माई? भैंस बांध दे। हम कहत ही वो जब इनके अपने आपन लाग गया है कि हमरे नैहर के भैंस या हम ओका बेचब, तो इहे मतलब है ना, काले से दूध बेचत यहाँ। तो नैहर में ले ले जाए हुई रहा, हियाँ जरूरत रहा है। चलता ही हम बरसीन तनी बोए रही। तुरंत फोन करता ही, जोतवा देता ही, तावा अरे, रखा पहले बताई। अरे, अबे गाय है। अरे, औरो गोरू वहाँ रे। जिन मत गाय बा ना, हाँ। पड़िया बा। कहत ही बिना दूधे बिना ना खात, हाथ ले ले भैंस। कहत ही। हाँ, तो भैंस ला ले, लेकिन अपने सरिया के इंतजाम कर ले। ये सरिया में रहबो न सुना करे। पहले। जाए अपन जहाँ मन कहा, उही कराए। आ जिन बरसीन जोतावा, हम भैंस बांध देब, तू दूध खा, लेकिन वो सरिया अपन बनइ ले, वही भैंस ओका बांध। जा तू कहा, समझ गयो कि ना? ना या भाई, हो जाए यही बवंडर, एका हम बता देत ही। हमहिन के आगे करबे, वो पूत है, काहे वो का? पूत है। आ सास हो जा, तू ना कहा हाँ, तो जात ही कहब। तो जो उनका, अनरीत चलती यहाँ, तो अब अनरीत हमहू चलब। हाँ, तो उनसे बतला तू जा। हाँ। एक जने तो कहे है, का जनी का गएन, बताएन, समझाएन कि ना? उनका का लागे ओकरे आगे? तो ना लागे, तो जा तू जा। नहीं तो हम बतलाब तो बहुत अनर्थ हो जाए, का बता देते हैं। लड़कियन के हमरे कहबो जिन करे, कोयर पानी करे, हाँ, केहू ना करे न करा, बहुत इतना दिन लड़का तोहार अंदान नहीं ना, करबे न करी है। हाँ। जा तर उनका कह दे। कतौ से आवा, कतौ से इहो भैया बरसीम लावा, बरसीम रात बिरात होत, यह लायक बालत ही हम, सब चीज हम कर। जा तू, जा उनका तू समझावा, जा। इस तरह कई दिन चले। वह हाल यह है। और शांति रहा। डेयरी गरहा दूध। हम कहते हैं चुप रहा, हम लाओ भैंस बांध देब ना। खला था करत न होई, चला ठीक है, वह हाल यह। आइल बात इतना बे तक ना करी। इस तरह ना करी, एनहु सिखवनिया पढ़वनिया लाग होई है कि का कहत ही दुनिया बेचत यह, तुहू बेचा। हाँ, तो बेचे अपन करे, के अपन बेचे, केहू ना करे जाए अब। तो जैसे सहुरवा नैहरवा में सीखे होइहैं, उहे सहुरवा हियाँ देखइहैं। भैंस तो हम लाई लेवा, भैंस खरीद लावा की। बा हे, 2-4 महीने के बाद जौन बच्चा करे गइयो तो। और 2-4 महीना कहाँ से आए फिर? एक दिन तो खवाएंगे ना आए ना। चला ठीक है, फिर ला ले, काठी गाय ला ले, ना भैंसिन ला ले, का करे क्या है? आहे, कीन जाता है। आए तो भैंसिन आए, गाय वो ना आए। हाँ, सब दिन खावा पिया है। ये मशीनी में बलबो न करी है, बताए दे, उनका ना हुआ, नैहर से मंगा ले मशीन। हाँ, तो सब लावे ना, वो गाय हम आई देखा भाई, जौन होए बातचीत होए। जा देखा का कहत। जा। कतो जिन जाए ते भाई। है देखा हो, काल के पैदा हमका आँख तरे रहत हैं। मशीनिया खोद गई हैं, बरसिनिया बलाए गई हैं तावा से। जाए जौन करत हो कइ ले, जब जांगर रहे ना तो सब होइ जाए। हम इनके जंगरे थोड़ी भैंस ले आए बाटे, अपने जंगरे ले आए ही। एक दिन दिन नोचे लागेन। का बा बरबरात गया? का बरबरात ही? आखिर भैंस आए बा, तो मिलन में तो आ रही है नी कि तू अलगाए से नैहर से लिया रहू। दूध चला जाए डेयरी पे, लड़का खाए के ना पावे, चाहे के ना मिले। तो धरे त रहे गिलास, चहिया का, चहिया पी के दूधवा के मर जवैया है का कुल घर? ये तनी बड़ी गिलास में कई जने के चाह होए, हमरे आवा गवा आवे, वो कहाँ से दे, उनका कहाँ से दे? 8-9 महीने से सबके काली चाय पिया है, बोल के ओकना नहीं करी। 2 दिन, 1 महीने होइ गए बच्चा के, कि चाहे शुरू होइ ठीक है, जिन मशीन में बाले जाऊ और जिस सरिया में बांधे जाऊ, तोहरी भैंसी के दूध केहू खाए ना, और हमरी सरिया में बांधे जिन जाऊ और जिन मशीन में हमरी बाले जाऊ। हम सरपत काट के छान छाई। हाँ, तो जा छान छावा, चाहे निखड़ारे बाना, ऐसी हमसे मतलब ना ना, तू आपन ले, हमरे होए उक्ति तो हम भैंस ले लेब। हाँ, तो ले लेके काहे छटपटात हा मुला सबके? जिन बरसीन बोए है, बरसीन काटे जाऊ, और जिन हमरी मशीन में बालू, और जिन सरिया में बान्हू, और जिन भूसा जिन दिहू। हम घास छोड़ लाऊ, लटका पैरा खरीद। हाँ, जा, जा। बला ले मशीन कुल घूमत गया है। ठीक है। तो पहिले नहीं कहि दे हो तू? का पहिले ना, जब तू सबे नोचब शुरू करे तो मजबूर कर दे, कहे के कहे। एक आध लीटर से तो लइ जा बेचा, हम रोकत ना ने, कम से कम लड़के खाइत रहे। कहाँ लड़का है तोरे रोवत? नहीं, मतलब छोटवा रहा तब है। ओ पड़वा ऐसा लड़का लाग बाटे। पड़वा अब भाई बियाह के हो तो हमारे लड़का होते हैं। ज्यादा बोलत गया है। हमारे लगत लड़के यहाँ। हाँ, तो तोरे बरे लड़का है भैया, खरीद लिया, का करी हम? ठीक है, इन्हें दे, सब चीज से मंजूर बाई। न सरिया में बांधे, न मशीन में बाले, न सर बरसीन लियाए, न भूसा ले। ई अपन कैले, चल, भैंस हम बांध। हाँ, तो भैंस ला ले, चला। छोटियो अपन अलग कैलू होगा। यो बताइ देत ही। काहे नहीं लेती? तनिक बेच काव दिन किचाहिन मचाए देहेन सबे। हम जनते नहीं रहे इतना किचाहिन होए, नहीं एक टाइम के बेचित, एक टाइम के ना बेचित। जीव भी आई गया है, अरे मारा यार। खरीद ले तो ये भाई। का भा? भैया। हाँ। हाँ माई, का भा? उ सब पर राजी है, न मशीन में बाले, न सरिया में बांधे, न भूसा खियाए, कुछ न ले, न बरसीन ले। उ कहत कि हम कह के खा ले। हाँ, तो ठीक है। ठीक है, उ ले जा जाए ओकर। ऐसी अच्छा तो हम ई सोचत है माई। हैं? कि का करे, मगज मरिया रखबे करे, मनोज आई ना, हाँ? हाँ, यही लागे सब यही लागे आपन भाई सब कुछ कैले। हाँ। का? हाँ, सही रही, रोज रोज वाला काम। हमेशा किचाहिन से फुर्सत मिले, ठीक है भाई, हम केहू के दबाव न डालब, उनके नैहर के भैंस गया, वो आपन ले, आपन करें, सब कुछ करें। हम तो कहे, हम रोटियों वाला कैले। जादू दिखावा जाता है, देखबे। माई, का? किचाहिन ढेर ना करे, क्या जो उनका हिसाब। भैया? समझ, आ? का होता है? बात यह है भैया, देखा, हम साफ साफ बता दे, ना हम कौनो एमे झगड़ा, ना झंझट, ना कुछ। हाँ। कुल मिलाए के तोहार मेहरारू जौन या, वो सोचत यहाँ कि जौन हम चाहब उहे होए, या मायू गए रही ही, तो उनहु कहीं कि दुधवा जौन ते थोड़े बहुत रख देवा करा, कहीं कुछ ना है। तो माई कह दी साफ साफ कि सरियम गोरू न बांधा जाए तोहार नैहरे से भैंस लाया है, न तो ओथा में मशीन में बाला जाए, और ओकरे बाद तोहार जौन मन कहा तौन करा, तो कहत यहाँ हम आपन कई लेबे, तो कह ली है, तो ऐसा है भैया हो, तू आया है, एक काम करा, आपन समझ बूझ के जौन ते आपन सब अलगे होइ जाए, काहे बिना मगजमारी रह जाए। का कहत आ भैया तू ई? कहत का भैया, और का? जब अलग काहे हो जाई, दूध खातिर अलग हो जाई। ओए, एक काम करा, उनके नैहरे भैंस गया, लेके चली जाए, हम अलग तो ना होबे, सीधी बात है। हाँ, तो का तू कहा ना। का देश का कहे? अरे, हैं? तू का करे? ये सब अपने मन के हैं। तोहरे इनका का बाटे? पगहवा करेर रहते, तो वो का करती? अरे माई, हम खुदे समझाए, लेकिन उनके समझ में कहाँ आवत है ई बतिया? नहीं तो तू जो मजबूत रहबे तो कुछ ना कही। समझा नहीं पावत है, का मतलब मजबूत नहीं। सीधी बात है, हम इतना कमात है, दूध एको न जाए, एको न बिके। जब तक रहब, एको न बिके। अब बिके। बतावत है। हाँ, सबको बतावत है, एको दूध न बिके। हम कहा तही का डेला खाइस ना खाना। एमे ज्यादा बोलौक ना है ना, झगड़ झंझट ना करी। हाँ, जिनका नहीं, साफ। अंदर जिन मचावा। वो कहत है, गाँव देश न, गाँव का आरी बगल के मनई न जान पावे, चुप मार के उनका शांति सीधा एक चीज कहा, कह दिया, नहीं, बात ना सुन, समझती। हाँ, नहीं, कोई बुराई हुआ, डरात तो वहाँ। बुलाई ली ढिया। तू सुना, तू उनका अब भाई हमरे समझाए ना समझ के कहा है? हम कहब कि बुलाए ले? हम खुदे बुलाए लावत ही ना, का दिक्कत है? मेहरारू तो है, बुला लो, उनका सामने बुला लावत है, रुको, बताओ। अलग हो जा, फुर्सत मिले, काहे बिना बतावत, हम बुला ली जोन कहिए, उहे, उहे कर रही बहन, देखिया। कहा जौन मन कहा, हमका कुछ कराइन के ना कुछ ना, जब लड़की हमारी दूध न पाइए, तो न रहे गोरू, अलग रहे, रोटी पानी सब। हम भैंस ले आ ले। हाँ। का चाहती है तू? हैं? हम कुछ ना चाहते हैं। तू सब एक आदमी का चाहता है? हम कहत ही दूध डेयरी में ना जाए, बता दे, एको पौवा ना जाए। सुना पहले मनोज, देखा, झगड़ झंझट ना करके, उ छोटका तू बता देता है, चला ठीक है, तोहार इच्छा ना है ना, दूध तू, तोका डेयरी बेचे का, तोका पैसा कमाए का, अच्छी बात यह, हम एका ना कहते हैं। तू भाई देखा, अब यहीं से प्रेम से, हंसी खुशी से तू आपन अलग रास्ता कैले, हम आपन अलग रास्ता कैली। काहे से कि बिहान एक ठी लड़किया बा हमरे, हाँ, वो, ओकर भाई खाए पे बा सब दिन, या एनहु से पूछ लिया, या इतना बड़े के रहे न, माई, हाँ? अरे सब जानता है। बाबू कब खत्म भइल? लेकिन तबो से जोन टे भैंस गोरू हमेशा उनके जबान में रहा, हमहू जब से होश संभारे है कि हम कहे नाही, का कहा थी, छोट भाई है ना, हमारे लड़किया के ना इनका से पाले ही, इतना ना है ना कि जौन तू सोचत होबू भाई नहीं, तो हम तकलीफ न देब, न तोहका, न इनका। जेका हम जौन ते पाले पोसे यही, ओका हम बिल्कुल भैया हो, प्रेम से, खुशी से दोनों परानी आपन रहा, बनवा खा, सब कुछ करा, हमसे बहुत ज्यादा चाहे बेचा, चाहे अड़ावे से मतलब नहीं। कुछ ना, एको पौवा दूध कभी न जाए ना। भैंस, हाँ। भैंस तो हम भैया जौन ते लाउक जौन आटे। तोका हम बताते ही, जितना समझावत ही, मान ले बस। नहीं, हम हाँ। अरे, हमरे कमाही में पेट नहीं भरता है। हम कहते ही अलग होए वाली बात कहाँ से आई गया? वो दूधे माटक बात अलग अपनी जगह पे है, अलग होए वाली बात कहाँ से पैदा चाहे जौन करवाए जावा। हम कहत ही भैया, तोहार जौन हो, तू कहबू हमाया, हमार जौन हो, कहबू सबके या, केस कैसे चले, हमका बतावा। हाँ, जब यह करे के है, तो कैले खत्म करा कहानी। कहो। नहीं, मिले में रहा, बात अलगे रहत है। मतलब, बेचे में तेज रही है, काम धाम करे में बेटवा रहा है, हम रही, तू रह गया। आखिर हमका बतावा, कबो गऊ बरसीन काटे, खेते बारी घरहिन में रहत या ना, कबो ई जनान है कि उनका भैंसिया, कि उनका भैंसिया, हैं? आज तू डेयरी में दूध लग जाती है, दुनिया का सोचे? अरे, अब निकरत उकरत होए, त हमहू काट लाए, त ई बात ना है। दूधवा बेचे बरे नेसका थी। हम कहते हैं दूधवा अब सीधा बगदाते ही, एको पौवा दूध अगर डेहरी से बहरेगा, ठीक ना होए। हम काव कहे, हंसी खुशी से भाई, प्रेम से, तू घरहूँ खाऊ होत, ई होत कि दाना आवत है, चूनी चोकर आवत है, तो कम से कम हुक दमवा कुछ निकल जाए। लीटर, 2 लीटर तू रोज बेच दे, मानत ही 5 लीटर एक टाइम में भैंस दूध देती है, 10 लीटर दूध होता है, 4 लीटर खाए के निकाल दे, 6 लीटर बेच दे, 5 लीटर बेच दे, एक टाइम के बेच दे, एक टाइम के खाए पिए सबके वैसे रहा। और का? लेकिन, आए? संझा के दूध निसार दें, और सबेरे के दूध बा, खाबो करत जाए, आवा गवा आवे, चाह पानी, घर त राजा रहे। हम कहत ही भैंस लागत क्या है, केहू नात रिश्तेदार आए कि एक चिम्मच घिउ न परा दाली में या रोटी में लाग, त का रहे, का? अरे, अब इनका के बतावे? चला, एक काम करा चाची, मशीन तू आपन मंगाए कि जहाँ मन कहा गाड़ ले, का छोड़ दे, और बरसीम हम चलता ही जोता दे, आपन बोआवा फिर। जोतावा फोतावा कुछ जिन, समझा, लाऊ भैंस। नाही भैया, ई सब कुछ जिन करा, दूध न बिकाए। अरे भाई, सीधी बात है, हम कहत ही ना अलगे बाटी होए, और ना तो दूध डेयरी जाबे करे, दूध पूरा जो ना घरे खावा जाए। हम तो ससुरी सोचत रहे। हम कहत ही। मतलब ये परदेस से देखनी है। कतौ तोहार सुनी के वो मंत्री नहीं मानत, हाँ। जब किचहिन के है, तू सबे त रहाई देना बिकाए। नहीं, नहीं, किचहिन ना के हंसी खुशी से। हाँ। हम ई झगड़ा झंझट में, ई ईर्षा क्रोध में ना कि तू जौन ते दबाव में आए के, हंसी खुशी से अगर हो तब तो ठीक है, नहीं भैया, वो हाथ जोड़ते ही हमका ई ढेर मगजमारी। अरे भाई, 4 लीटर तू रोज बेच दे। नहीं, ना नहीं जाती ने बेचे 4 लीटर। 4 लीटर नहीं, बेचे। का होए दूधवा सब? जैसे चार, वैसे पाँच, सब बेचे का, एहसान लाद है, क्या दूध खवावत ही अपने। नहीं, नहीं, हम कहत ही उतना दूधवो तो क्यों ना खाए पाए, चला आगे। ऐसा है, अब अगर बेच देब तो हमें तू सबे सही ना घावे रहाई दे, हम बेचबे न करब। हाँ। काहे बिना सबे दलिद्र हैं। अब कहत ना जैसे चार वैसे पाँच, सब बेचा ना खाई है 1 लीटर। हाँ, ये होए के खवावत ही दूध कराई। जैसे तोहार इच्छा हो, हमका सब पे मंजूर ना भैया, दूध ना बिकाए, हम कहते ही हमारा आदेश है ई। जा, जा, हाँ। बेचब। छोड़ा, जा, कम भाव अरे, हंसी खुशी से रहा, प्रेम से रहा। हम कहत ही, ये मनई दुनिया जाने कि सब दुइये भाई रहेन है। अब एने का कहा थी, अलगा बिलगी होइ गए, नी होइ गए, एका सब सोचा करा। उहिम तो मजा है, अकेले समझ में आए कि नहीं? मजा। इहे बतिया आराम से सबको कह देता, का संझुआ पहले मुँह खोलाए रहा, फिर ओकरी बाद सबको किचाहिन करे, फिर अब दुआरे पंचायत बटोरे हा। पंचायत ना बटोरे। कहाँ पंचायत होती है? ये चीजिया पहले कह दे तू चाची, बेचे से पहले बेची का कहत हा? पूछ ले तू, हाँ, एक शब्द में ये पूछ ले तू, कहत तो अरे हा। हम कहे सब चाही शौकीन हा, लावा चाही दूध निकाल के दे आवत ही। चला ठीक है भैया। रहा दे, दूध ना बिकाए। तो जैसे उकरा बहने बात जोन करे हो कह ले। हाँ तो भैया हम कहत ही, दूध एको न बिकाए, ना अलगा बाटी होए, जैसे चलत रहन है वैसने चले। हाँ, अगर तोहार दिमाग ज्यादा तेज चलत हो तो हमका बताइ दिया। रहा तू, मारे यहाँ जौन दिमाग खराब कर दे यहाँ। शांति रहा, फालतू बोले के ना। वो नहीं, हमरे अम्मा कही नहीं कि बेच लेवा करा बिटिया, ई बिना। कहे है ना, क्यों ना क्यों दिमाग देहे बा। अम्मा कहे में चलती है, बेच लेवा घर दुआरवा। अम्मा कह दें कि तू एक कैसे कि फूंक दे, 12 से फूंक देवा की हूँ। देखा, सलाह उतनी नीक लागत है, जितना तोहरे समझ में आवे कि हाँ, सही कहत या गलत। ओका हियाँ रहत या तू औरो सलाह ले सकत रहू हूँ। माई रही, हमसे रहे, नहीं तो दीदी रही, हैं? हम कहे पैसा मिले, सही कहत या मुला, अब हमरे समझ में आई। आए, रहत यहाँ ससुरे मा, गुण गावत यहाँ, सिखत यहाँ, नइहरे से। कौने चीज के कमी है, ओका बताइ द्या। चला जाए दे, छोड़ा, अब झगड़ा जिन करा बड़का, होई गवा, अब हम झगड़ा ना करता ही, झगड़ा ना करता ही। पकड़े है, जा तू। चला ठीक है, चला, जा, जा, अपन अपन काम करा।